हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। ससुरा है ऐंचा, ससुइया है अन्हरी। अरे ससुरा है ऐंचा, ससुइया है अन्हरी। जेठ है दमहा, जेठानी चका चोन्हरी। अरे जेठ है दमहा, जेठानी चका चोन्हरी। भोरवई मचावा थे हल्ला, दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे भोरवई मचावा थे हल्ला, दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला, दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला, दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। देखत अहा बहिनी, खवैया अहैं 10 परानी, अब हमरे बूढ़ा लाइ के दइ देहे हैं चार ठो सरपुतिया। यही चार सरपुतिया में बहिनी 10 मनई के सब्जी हम अटाइ लियबै। दुइ चार ठो आलू हुअत बहिनी तबउ कहित कि अलुइया बाटे, सब्जिया सरियाइ जाए। लिच्छे चार ठो सरपुतिया का सब्जी केतनी होइ जाए बहिनी। मुला त के समझावे बूढ़ा का, लाइ के दइ देही, लिया बनावा। अब बूढ़ा के काव करइन का बा बहिनी, अपना त खाए पी के वहरी होइ जइहैं। सबसे बादिम बची थी हम, और जबले हमार नंबर आवत है बहिनी, तबले कराही साफ। जब सब्जी वब्जी रहबे न करे त का करब बहिनी, वह करइहा चाटब। मुला त के समझावे बुढ़िया टुढ़िया का। ई सरपुतिया देख के हमार देहे बरत बा और कुछु नाय। बूढ़ा टूढ़ा नाही त चार ठो सरपुतिया दइ के चली गई। अब का जानी कैसे हम बनाई एक कराही सब्जी यही में। हमें का बा बहिनी, चलत हई काटि पीटि लियब, आ छौंक दियब। आ छौंके के बाद बहिनी एक कराही पानी भर दियब यही में। अब्बे खाए अइहैं बूढ़ा, त यही में पौड़िहैं, यही में डुबुक्की मरिहैं। ए, नाही तो। अब हमार का बा बहिनी, नवई खाबे एक दिन सब्जी, तब हमार चली जाए। आज बड़का इतवार हुअबे करे बहिनी। वाह, देखा, दुई कराही सेवई बनाइ के धइ देहे है पहिलेन से। सेवइया त बनिन गए बा बहिनी, अब्बे छानि लिया पूड़ी। और सेवई पूड़ी खाए के वहरी होइ जाब। अब्बे बूढ़ा अइहैं तो नहीं पौड़िहैं यही कराही में। ए, नाही तो। अहे बहिनी, रोज ऐसे करत है बुढ़िया। एतनी सुमकटिन अहै बहिनी, एतनी सुमकटिन अहै कि काव हम बताई तोहरे सब जनी से। उनका इहे निहात बा बहिनी, चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए पावे। का पैसवा नाई न बहिनी बुढ़िया के लगा, पैसवा बाय। मुला का जनी केकरी ताई गाड़ी गाड़ी धरत बिया बुढ़िया। आई हाँ बहिनी, जब खाए के पहिरे के रहे के सुख ना जाने, त पैसा बचाए कवन फायदा? आज का पैसा बटुअर बटुअर धरत अहै बूढ़ा जीभ काटि काटि, अब बिहान का टाई टाई फुस्स होइ जाए, पैसा यहीं धरे के धरे रहि जाए। खैर छोड़ा हटावा बहिनी, ई तो बुढ़िया के दशा हुई, सुधरे वाली नाई ना बुढ़िया हमार। अब बनावे के हइये बा सब्जिया बहिनी, लावा जवन बा तवन बनाए के धरी, वहरी हुई। हमरऊ बलम निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे बड़की जिज्जी, अबहीं तू खबवे बनावती अहा? का करी बहिनी, एक एक चीज हमरे बूढ़ा दिया थी जुहाए जुहाए, त एक एक चीज बनाई थी। एक तो बहिनी रोज हमरे कुछ न कुछ घटई रहत है, कराही चढ़ाई के बैठब त पता लागे तेलई नाई ना। कहियो कहियो बहिनी सब्जी छौंक लिया, पता लागे नोनवई खतम होइगा। अरे बड़की जिज्जी, ई त तोहार गलती हुई ना, एमा बूढ़ा का कवन दोष बा? जब समनवा घटई लागे त दुई चार दिन के पहिले से बताई दिया करा बूढ़ा से। हो देखा, बताई थी ललका बहिनी, एक हफ्ता पहिले न बताई दी थी बुढ़िया से, तब काहे नाई लाई के देती बूढ़ा? अरे बहिनी, बुढ़िया कहे जबले बा तबले वही चलावा। तब का करी बहिनी, हमहू मुरमुठ मारे बैठी रही थी। जा बड़की जिज्जी, तोरे घर के दशा एकदम अलबियली बा। दशा नाई बहिनी, हमार बुढ़िया अलबियली बा। त कहो बड़की जिज्जी, मेलावा देखे न चलबू? मेलावा? कहाँ के मेला रे ललकी? जा बड़की जिज्जी, आज रामपुर का मेलावा ना हुए? अरे हाँ रे ललकी, हम त भुलाइन गई रहे। जा ए हमारी जिज्जी, तू ऐसे भुलाए जात हो। अबहीं कलिहा संझवा के तुमका बताए रहन है कि बड़की जिज्जी बिहान मेलवा चलै के बाय। हाँ रे दखिनाही, बताए त रहे, मुला जरै जाए हमरे दिमकवै से उतरि गवा। जा जिज्जी, अबहीं तू खनवै बनावती है, हाँ? वह देखा झलियाहा वलियाहा कब्बै न तैयार होइ गई। अवलही के देखी देखा हमहू तैयार होइ गएन। वह देखा बड़की जिज्जी, लागत बा तोहरी जाती अब की फिर देरी होइ जाए। हे बड़की जिज्जी, बैठ के सोचा ना, चलै के हुआ त हाली हाली बने बने के छुट्टी करा, अब तैयार हुआ। अबहीं आधा घंटा का मौका बाय, ताली लाग गए बा बगिया मा, आधा घंटा रुकी रहे अबहीं। आधा घंटा में तैयार होइ गए बड़की दीदी, तब तो बैठे के मिली जाए, ना फिर जानि लिया चौरहवा पर ले पैदल चले के परे। आई फूंका परे जाए बहिनी, आधा घंटा में हम काव काव करी, सब्जी बनाई कि तैयार हुई कि काव करी काव ना करी। लावा हाली हाली पहिले पुड़िया छानी, तब के यही सब्जिया छौंक दी चुरे, हम जाए के रेडी होइ जाई। हाँ दीदी, हाँ सही कहती है, सब्जी उब्जी छौंक दिया चुरे और तू जाए के हाली से तैयार होइ जा। ठीक बा, जा तो उन्होंने हाली हाली तैयार होइ के आवा आपन आपन पर्स वर्स लइके। अब्बे हम झटपट बने बने के तैयार होइ जाब। अच्छा तो जात है जीजी हमरे सब, मुला ध्यान देहे रहियो, फटाफट तैयार होइयो। हाँ हाँ, बस हमें 2 मिनट लागे तैयार हुए में, मारी फटाफट फटाफट करे है। ए नहीं तो। आई ना लगाओ टिकुली सिंदूर, लइ चला वही टलिया में बैठे बैठे लगाइ लिया बा और का, हाँ नहीं तो। अरे हे दखिनाही, चलो अपने सब तैयार होइ जावा जाए हाली से, ना ये हुए बड़की जिज्जी ऐसे बझाए रही है। सही कही ललका जिज्जी, लागत बा बड़की जिज्जी के नउवे बदले के परे। हाँ रे दखिनाही, सही कहत है, हमरा उहे मना कहत है। अच्छा चला ललका जिज्जी, हाली से पर्स वर्स लइके आवा जाए, ना टलिया चली जाए। हाँ हाँ, चलो चलो। हाँ बहिनी, आज हुए बड़का इतवार, उहे बहिनी महारविवार, साल भर में एक दाएं आवत है। अब आप सबका महारविवार के ढेर सारी शुभकामना मोटका जिज्जी की तरफ से। अब भैया बहिनी, आज हमरे हियाँ मेला लाग बा रामपुर में, एक मेला रामपुर में लाग बा, आ एक मेला सूर्य कुंड में लाग बा। अब बहिनी, दोनों जगह यहाँ बहुत जोरदार मेला लागत है। तो जेका जेका मेला देखे के होए, सब जने तैयार होइके आवत जा, मिला जाए वही मेला में। आ जरा जाए फिर बतलाए लागल, हाली हाली बनाई ना फुरै टलिया छूटी जाए। चला सखी मेला देखि आई, सामान झउआ भइलै आई। अरे चला सखी मेला देखि आई, सामान झउआ भइलै आई। दखिनाही देख, बूढ़ा उढ़ा आवती हैं कि अबहीं वही घरहिन में घुसरी हैं। अरे जीजी, तू पहिले चला, बूढ़ा देखे हैं मेलवा, अब्बे आइ जइहैं, जानी। एक तो तोहरी जाती टाली छूटि गए, पैदरे रगड़े के परत बाय। ए सही बात बा हो, इन्हीं बड़की जीजी के जाती देर भय ना, अपने सब कब्बे न पहुँच गा होइत, टाली बैठ गा होइत। अब सब जनी हमरे ऊपर दोष लगाउबू। और का जीजी, तोहरन जाती त देर भबै किहिस। अच्छा चला बहिनी, कुछ पैदल चले के चाही। हाँ, जौने स्वास्थ्य सही रहे। अब कहाँ बहुत ज्यादा दूरी बा रामपुर, बस अब तो जान लिया पहुँचे वाली है। हो, आह देखा सड़किया देखात बा। कहाँ जीजी? वाह, उ का देखती नाहीं है ले ललकी, गाड़ी वाड़ी आवत बा। हाँ, तो हो जीजी। अच्छा जीजी, हाली हाली चला अब, चला हाली हाली सड़किया पकड़ा। लिया बहिनी, आइ गए सड़क पे। अरे हे ललकी, देख तो बूढ़ा उढ़ा आवती हैं कि नाहीं? अरे जीजी, तू चिंता ना करा, बूढ़ा वह पछवा आवती हैं। अरे बड़की जीजी, तोहार बूढ़ा तो तुहू ले ज्यादा तेज निखरी। हाँ हो चटकीला जीजी, देखत तो हयू, कहाँ पछवा रही, कहाँ एकदम सबले आगे पहुँच गई बूढ़ा। ए दादी, दादी, आइ गा मेलवा? हाँ भैया, आइ गा मेलवा, आइ गा, बस तू पहुँचइन वाला हया। अरे हे बूढ़ा, हे, हे, रुका, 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 रुका। अब का होइगा मोटकाऊ? अरे अम्मा, मेलवा नचाए वाला बा, इनके सबका कुछ बताए दिया जाए, ना हेराइन जइहैं वहीं। अच्छा बतावा मोटका, बतावा। देखा सब जनी, लड़कन का हाथ तो एकदम छोड़त न जाए। अब अपनो सब जने साथे साथे रहत जाया, ना सब केहू यहर होइ जा, केहू वहर होइ जा। जवन चीज खरीदा इकट्ठे खरीदा, जवन चीज खाया पिया सब जने इकट्ठे खाया पिया। और लड़कन का हाथ तो बिल्कुल छोड़बे न करत जाया। हाँ बड़की भौजी, तू आगे आगे रही, हम इनके सबके पाछे पाछे रहब। हाँ सुखे भैया, संभारे रहा सबका। अच्छा मोटका, अब चला, नहीं अब और ज्यादा भीड़ होइ जाए तो यहीं खड़ी रहबू सब जनी। हाँ चला अम्मा चला। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। देवा हाली हाली, बहुत गौनाई ना गा, चल। अरे मोरी मैया रे मैया, ई तौ जवन खचाखच भीड़ बा। सब जने हाथ पकड़ लिया, एक्कौ जने हाथ छोड़त ना जाया। ना यह भीड़ में जे हेराएगा ना, वो फिर दोबारा मिल ना पाए। हाँ अम्मा, सही कहती है, सब जने हाथ पकड़े रहत जाए, एकदम छोड़त ना जाए केहू का हाथ। कौनी वारी चली रे मोटकी? अरे अम्मा हो, आ वही वरिया चला, जौनी वरिया कुल दुकानिया लागी है। हाँ जीजी, जब मेलवा आए है तो चला कुछ सर सामान खरीदा जाए पहिले। ए जीजी, बिसाती के दुकानिया पे चला पहिले, बिसाती के दुकानिया पे। हमरे जूरा नाई ना, कलियचर लिए के बा, लिपस्टिक लिए, बिंदी लिए। अगर हम बाई से बहुत सामान चुका बा जीजी, चला वही बिसाती के दुकानिया पर। चला अम्मा, चला, चला, इसे चला सोझ है। अरे भौजी, बड़ा बड़ा झुलवा लाग बाय। हे सुखवा, ज्यादा हुड़ार न मचावत। पहिले चला सब जने मेला घूम टहर लिया, तब वही लागे झलुआ उलुआ झूलत जाया। तोहरे सबका काम हमका नीक नाई लागत, लबर लबर। अच्छा माई, भड़कू ना, चलू चलू। हे अम्मा, आवत आवत बहुत जोर भूख ही लाग गई जानी। देखतू कहूँ जलेबी वलेबी छानत हुआ त मंगाउतू 4-5 किलो। खाए वाए के पानी पी लिया जात सब जने, त मेला देखा जात। अरे मोरी बहिनी, देखती है, थोर थार ना, 5 किलो जलेबी खइहैं मोटकौ। चुपाई मारे चला मोटकौ, इतना जोर भीड़ बाटे, बैठे कहूँ गल्ली नाई ना। यही भीड़िया में का जनी कैसे जलेबी खइहैं मोटकौ। चला खरीद लिया और ले चल के वही घरे खाए जितना खाए पाए। अरे अम्मा, चला चला, आगे बढ़ा बढ़ा। हे अम्मा, रुका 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 रुका, बहुत नीक नीक सामान बिकत बाटे, यह लिए दिया। फिर लबलबानी मोटकौ। अरे जीजी, फुराई होई, ई तो बड़ा नीक नीक सामान बाय। हाँ अम्मा, अचार वचार धरे लायक बड़ा नीक नीक जार बा हियाँ। लै ली अम्मा चार पाँच ठू। मोटकौ, अबहीं हल्तिन यहाँ मेला मा, आ चली यहाँ चीनी मिट्टी का सामान खरीद। कहाँ लइके घूमबू मेलवा भरे मोटकौ अबहीं? मारे कौनो एक आध हुमुक्का फूट जाए यही मेलवा में। चला पहले पूरा मेला घूम लिया, ओकरे बाद सामान खरीदत जाए। जा बूढ़ा, तू थकाए डउबू, ऐसे दौड़ावत दौड़ावत, ना कुछ खरीदबू, ना हमरे सबका खरीदे दियबू। अच्छा बड़की जीजी, चला, वहीं बिसाती के दुकान रही, कहन रुक जाए, रुकी नहीं। चला, अबकी कहूँ बिसाती के दुकान आए तो रुकी जरूर। चला फिर, चला, तोहरन सबके वाली होई जाए, चला। ऐसे खाली दौड़ा मेला भरे में, कुछ खरीदत ना जाए। ए, नहीं तो। हे, हे, ललकी दखिनही, बड़ा नीक नीक माला बा रे। चल खरीद लिया जाए एक एक ठौरे। कहाँ माला धरा बा रे मोटकी? ई का बा कुल टांगा बा बूढ़ा, तुहे नहीं देखात बा? का रे मोटकी, उ माला हुए कि कंठी हुए, कुल कंठी? के पहिरे एका खरीदती है सब जनी? अरे अम्मा, ई आजकल के फैशन हुए, आजकल के बिटिहनी ऐसे पहिरात ही। आई पहिरा तो होइहैं, तोरे सबका नाय खरीदे के बा ई कंठी संठी। चला आगे बढ़ा, चला, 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 हियाँ, हियाँ भीड़ ही ना लगावा, चला, चला। भतार काटिन जौने देखिहैं, उहे लबर, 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 लबर किहे रहिहैं। जा बहिनी, हमें तो लागत बा, जबले हम बुढ़िया के साथे रहब, तबले कुछ खरीदी न पाउब। चलत हई बहिनी, अब यहीं से हम कतरियाए जा, अपने मन के कुल सामान खरीद लिया, तब जाके इनके सबके साथे मिलब। चला, चला, बढ़ा, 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 आगे बढ़ा। अरे मोरे मैया, का जनी कहाँ हमार मोटकी हेराई गए। अब हम कवन जवाब दियब अपने बनवरिया का? अरे हमार बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा कहाँ चली गई हो? बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। जा बड़की जीजी, कहन बिसाती किहाँ समनवा खरीदवाए लियो। बोला का जनी कहाँ निकल गई बड़की जीजी हमार, हेराइन गई। अरे चुपाई मारे रहा दखिनहा बहिनी, सामाने के लागे गोली, बड़की जीजिन कौनो खान मिली जाती। आखिर में जौने का डर रहा उहै भवा। सबका समझौती रही बड़की जीजी कि केहू के साथ ना छोड़ा, केहू के साथ ना छोड़ा। अब अपना खुदै हेराई गई। अच्छा, सब जने हिरासत ना जा, देखा मेला महा का भीड़ खतम होई गई बा। चला एक दाएं और देखी आवा जा वही वारी, अगर वहीं कहूँ बैठी होइहैं तब मिली जइहैं। हाँ, चला सुखे भैया, चला, चला, चला। बड़की जीजी का जनी कहाँ हेराई गई रे मोरी मैया हो। हाय भवानी के फूंका परे जाए बहिनी, कब से हियरत है सब जनी का, का जनी कौनी वारी चला गए सब जनी, मिलता ही ना आया है। आय होए बहिनी, हमरे मारे भूख के लाग बा। यही मेला के गेटे के लगे आए गए है, चलत है यहीं बैठ के खाबे पीबे। अबे सब जने जइहें तो यहीं कहीं निकरबे करिहें, तब जरूर मिली जइहें। चली बहिनी, खाए ली जलेबी उलेबी, मारे भूख के लागी बा। यही वारी के मुँह कई के बैठत है, जौने सब जनी देखाए। लिया बहिनी, बढ़िया मस्त गरमा गरम जलेबी खरीदे है। अब बढ़िया चटपटी एकदम तीते तीत मस्त टिकिया बनवाए है बहिनी। और बहिनी, छियना खरीद लिहे है, छियना। अब फल बड़ा सस्ता मिलत रहा बहिनी, तो हम कहन लावा एक टोकरी फलो खरीद ली। अब चलत हई बहिनी, यहीं बैठ के खाब। अब्बे उनके सब आवत होइहैं तो मिलबे करिहैं। ए, का ढेर टेंशन ली। यह देखा, बड़की भौजी के देखा तहा भैया, हमरे सब मेला भर में इनका हेर हेर एकदम परेशान होइ गएन। और ये बैठ के मजे से चाट जलेबी खाती हैं। अरे आवा काकी, चली आवा, चली आवा, मिल गई बड़की भौजी। हो देखा बहिनी, यनकइ मोटकउ कइ। मेला भर मा यनका हेरत हेरत हमरे सब कइ जीव निखरि गा। आ ये मोटकउ मजे से चाट जलेबी खाती हैं।